साइकिल के टूट गा चयनवा, घायल भइले हमरो सजनवा। साइकिल के टूट गा चयनवा, घायल भइले हमरो सजनवा। का मोटका जिज्जी, अकेले अकेले कढ़ाए हिउ गौनई? हाँ जिज्जी, तो हमहू सबका बुला लेतू, अकेले बैठी गावत हिउ। अरे ललकी, तुहे नाहीं मालूम है, आज अपने श्राद्ध है। पितर का पानी दीन जाई, होम अग्यार होई, बाभन खवावा जाई, बहिनी वही के तैयारी में बैठी हैं। आ जिज्जी, तो का भवा? श्राद्ध खवावे का तैयारी कर लीन जाई। पहले कढ़ाऊ एक ठो गौनई गाय लीन जाए, तो फिर खाए पिए का इंतजाम कीन जाई। हाँ बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहत ही। तो कढ़ाऊ जिज्जी गावा जाए फिर। तो बहिनी, ललका मझिला खड़ी काहे हो? बैठो इधर, खटिवा परी है, खटिवा पर बैठो तो फिर गावा जाए। लियो जिज्जी, कहत हिउ तो बैठ गए खटिवा पर। अब कढ़ाऊ। लियो तो फिर बहिनी, गाओ फिर सब है। अरे ससुरे मा होतू, ससुर का बुलौतू। ससुरे मा होतू, ससुर का बुलौतू। नैहर मा तड़पे परनवा, घायल भइले हमरो सजनवा। नैहर मा तड़पे परनवा, घायल भइले हमरो सजनवा। अरे साइकिल के टूट गा चयनवा, घायल भवा हमरो सजनवा। साइकिल के टूट गा चयनवा, घायल भवा मोरा सजनवा। मोरा सजनवा रामा, मोरा सजनवा। हमरो सजनवा, मोरा सजनवा। अरे साइकिल के टूट गा चयनवा, घायल भयल मोरो सजनवा। अरे साइकिल के टूट गा चयनवा, घायल भयल मोरो सजनवा। का रे मोटकी, अतना दिन चढ़ियावा है और तू हियाँ बैठी गौनई कढ़ाए हो? अरे मोरी मैया हो, ई तो बूढ़ा हियो आई गई। अरे ई तो बूढ़ा बहुत जोर गुस्सान ही, अब का करी हम? नाई अम्मा, हम बैठी नाई हन, हम आए रहा चौरा उठावे, खिरिया बनावे का है, तो सोचन कि लाऊ दुधवा गरम कर डारी, तब लाऊ चौरा ले आई, बीन डारी, वहाँ आए रहा अम्मा हम हियाँ हैं। हाँ अलसाहू मोटकऊ, हियाँ बैठी अपना गौनई कढ़ाए ही और दुइ जनी का वही मा और फंसाए ही और कहत ही यहाँ चौरवा उठावे आयन है। हाय मोर बहिनी, आज बूढ़ा रिसियान बहुते ज्यादा ही, अब का कीन जाए बहिनी? का रे मोटकी, तुहे नाहीं देखात है कुछु? मने हियाँ कब दिन निकरा है, सूरज निकरा है, अबहीं होम बसंदर के इंतजाम नाहीं भवा है, अबे बाभन बिसुन नात बात सब खाई का पहुँच जइहैं, तब का होई? अतना जल्दी तू का कइ लेबो, जब हियाँ सबे तू निधरक बैठी हो? देखो बूढ़ा, दिन भर चर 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 लगाए ना रहा करो, तवन जान लियो, सवेरे उठेन है, चौका चूल्हा बर्तन धोइब मांजब किहन है, कुल घर के मुहारा द्वारा साफ सफाई किहन है। मने तनी एक बहिनी सौताए लागेन का, तो ये बूढ़ा कस हमरे जीव का लाग ही भला। मानो हम बहिनी काठे के बनी हन, काठे के, हम मनई ना होई। जब देखो तब इनके नकुना चढ़े रहत है बूढ़ा के। हाँ बहिनी, सवेरे में पथलहरे 4-5 बजे उठेन है, कुल कोयर कटिया किहन, गोरू बछरू पनिहावा, नादरा सानी कई के अब्बे छुट्टी पाएन है। अबहीं मुँह का दतुइन नाई गवा है। और ये बूढ़ा जब देखो तब बहिनी बई भरी रहत ही, बई भरी रहत ही, शांत कूल नाई रह पावत ही ये बूढ़ा। हाँ अम्मा, परेशान न हो, अब्बे सब होन जात है। अबहीं तीन बोझ चरी काट लेके आयन है, थोड़े सौताए लागेन, तनी खाली का देख लिहू तू, तुरंते फिरन खुल गयू। ए मोर बहिनी, ये सबे बैठी हियाँ गौनई कढ़ाए ही, और इनका कुछ जैसे बोलो, तैसे हमार मुँह पकड़ लेत ही। आवे देव बनवारी का, आजे तो, आज उनसे हम बताई देत है कि मोटकऊ, ई तुहे उन्हीं मूड़े पर बैठावे, ई हमरे बस के नाई है अब। या देखो बहिनी, कलजुग आई गवा है, ये सभे जस पतोहू है, तस नाई रहत ही, नाके पर इनके सबके गुस्सा भरा है। बहिनी, हम चली थे खाना बनावे। जाई थे अम्मा, अम्मा जाई थे, रिसियाव ना अम्मा। चल रे मझली, चल हुआँ जुटा जाए, नाहीं तो बूढ़ा के पारा अब्बे और हाई होई जाई। हे भगवान, यह मेर लड़ाका पतोहू भगवान केहू का न दिहो। देखो भैया बहिनी लोग, बुढ़ापा मा सास के कदर, ये पतोहू हुए, पतोहू। मने दिन चढ़ आवा है, सवेर होई गवा है, आज पितर के श्राद्ध है, अब्बे चार जने आई गई हैं, तो तो बसंदर धूप अगरबत्ती कब होई भला? चली देखी, ये सब बहुत सुकुवार पतोहू हैं बहिनी। देखो भैया बहिनी लोग, हमरे बूढ़ा के गुस्सा कस न कवे पर चढ़ा रहत है, तीनों पतोहियन पर। मानो हम सभे कुछ कौनो काम धाम करते धरत नाई ही, बैठी रहित है। सब भैया बहिनी लोग, हमार अवधी कॉमेडी गोंडा के बोली ई वीडियो मा आप लोगन का कस लाग, कमेंट कइके, कमेंट लिख के कमेंट बॉक्स मा हमें जरूर बताओ। और भैया अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहिनी लोग सब्सक्राइब कर दिहो, लाइक कर दिहो, शेयर कर दिहो और बगल मा घंटी वाली बटनिया जरूर दबाए दिहो। तौने से भैया बहिनी लोग हमार नवा नवा वीडियो आप सब लोग भैया बहिनी तक आसानी से नोटिफिकेशन पहुँच जावा करे। अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहिनी लोग सब्सक्राइब कर दिहो। नमस्कार।